लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? इहे सोचत ही है, खनत खनत ही एक हंडा जवन है रुपये मिल जाते सोने के मोहर ओहर, तो सबसे पहिले तो हम आपन तीन तल्ला के जवन है घर बनवाब। अच्छा। ओकरे बाद BMW नाहीं तो फॉर्च्यूनर गाड़ी लेबे। ओकरे बाद जवन है अपने नाम अथाह रुपये कुल जमा कइ के रोज अय्यासी करब। दारू पियब, नई नई लड़की पटाउब, मजे से रहब। कुल तो कुल बा, सबसे पहिले अपने मेहररुआ के तो निकार देब लात मार के। को बैगनवा नाहीं फरा बा, और सबेरे से इनका हम भेजे है कि आलू खेते में आज आलू खन के जौन है निकाल दिहे, पूरा प्याज लगावे के बा। अरे हमरी माई हो, अबे तक त आलू एको पाती खनाना ही नहीं आई बिया। पहले एक अच्छी माल पटाई के, अरे वो रंगीलिए से तुरंत बियाह कइके लेके आउब घरे में, अय्यासी करब, मजा करब। रुको जरा। कहो राम कोप हम। अभी मजा आएगा ना भिड़ू। हे छिनराहू, तोहसे हम सबेरे से कहे रहे कि साथ सारा आलू खन नहीं आया, तू आए के कजनी के सपना पुलाव पकावत हा, हाँ? चलो उठा, घरे पूरा बर्तन पड़ा बाटे, झाड़ू पोछा पड़ा बाटे, क्या होए का कुल काम? उठो जल्दी से। और कहे रहे फटाक से तैयार हो जा, आज चले के बाटे सामानो ले आवे। उठो, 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 उठो जल्दी से।